काहे फिर, हाँ? कैसे यार तू यार? चारू भाई के ऊपर हाथ उठा। कैसे यार? हमरे पर हाथ। ए, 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 जिन, जिन, जिन। पी का ये नहीं ना, कब खेला था नहीं? कहा था? आवत है बराबर में, ऊपर दिए सरकार। सरवा का बताई, दुनिया के लड़के बच्चे के पास इतना दिमाग है, आ हमरे लड़के बच्चे के पास एक पैसा के दिमाग नाई है। सोचत ही आज ना कल मर जाबै, सारन काउ खइहैं? बतावा, जब से बियाह की नहीं, तब से सार उही घरे में लागी मेहरारू चपक सोवत है। दुनिया के धान निराय उठवा, एक ही हमार धान है। बतावा, सारे के नहरे का आरी निराय गया, न हुआ तारक लगे वाला निराय गया, दुआरे वाला निराय ना जाता है, का वही वाला निराय जाए। इतना निराइन होई कि दुनिया अपन निराय खाद डाल देहेस। हमें लड़के बच्चे कोनो टेंशन ही नहीं बे। लड़के का बताई, जब पतोहिए हमार वैसे है, लाज शरम है ही नहीं है। ए, केका बोलाई, का बताई? ए बेटौना रे, ए बेटौना, सार आए ना, आए ना सार, बहुत हरामी है। चप्पल लइ ले, मुँहे पे लख लख मारे। तरी बताओ, ई अंगड़ाई लेहे काम चले कि कुछ करबा धरबा घर में? का बाबू हम करे, हम तो समझे न पावत ही। करे बताओ। पूछे। सारे धीरे धीरे 2 साल होइ बियाह भए। वो तो होबे करे भाई, अगर तू बियाह कियो तो तोहरो 2 साल होइ गए होत ही। ले, करे सारे, हम बियाह कीन होइत हमार 2 साल होत ही। अरे भाई, ये बाबू का बियाह या भवाटे टाइम बितबे करे। का मार, एका शुक्र मनावा कि सारे मेहरारू हमार मर गई, लेकिन हम बियाह नाई किहे सिर्फ तोहरे वजह से, ठीक है? अगर बियाह कीन होइत, आज हमरे दुई एक लड़किया और होते, ठीक बा? लेकिन सारे सिर्फ तोहरे वजह से नाई किहे। हम कहे अगर बियाह कइले, लड़किया के हमरे भविष्य खराब होइ जाए। और? और जिन पूछा। हाल चाल? हाल चाल जिन पूछे, करे ई बताओ। हाँ? अब एका जानता ये है कि सबके धान ओन निराय उठा है। तो हम का करी भैया, तू आपन निरावा। मतलब हम निराई आपन? ना, मनई कइ दे निराई। अच्छा, मनई कइ दे। तू का करबा तो आप मेरे को का करे? खाओ पियो सो, तीन काम बस। खाओ पियो सो, तीन काम। बस। ना? ठीक है, एक दाई बुलाओ। के का? मेरे को अपने। करे? ए पगली! जवन खियाई खियाई ने अंदर ही मोटवावत है ना। चुप रहता है बाबू का, अब है सुने का। बुद्धि खुल जाए तोहरा। का भा? करे बताओ, ते घर में का करते 24 घंटा? खाना बनवत रही है। ससुर 2 बजे खाना बनवत हीन। हाँ, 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 2 बजे। अंदरे पास बने बने खाई ले, हाँ? अरे तोहरे लगा पहुँचता ही भैया, तू तो पहले बनाए ले, हाँ। करे पतोहिया। जा अंदर, जाओ, जल्दी जा तू। रुक जा पहले। करे बताओ, खेतवा तो निराय उराय जाए कि खाद ओद पड़े कि वैसे छोड़ दियो का वैसे? वाह, देख, दाल सीटी मारत है, जा जल्दी। अब वही मारे सीटी। ले। करे बताओ, एक निरउबे कि नहीं आए? आए हम निराऊ। अरे भैया, के निराए? तोका 4 दिन आए भा, 2 साल धीरे धीरे होइ गया। घरे में जब तू ही न अकेले बाटू, तो कब ले दुल्हन बन घरे में बैठी रहबू? मनई नहीं कैला, हम नहीं रह पाऊ। न निराय पाऊबू? नहीं। ठीक है भाई, मनई के एक निरवाई लेते ही, निरवाई के धान कटाई के मशीनी से कुल बेच दे वही खेतन में। आय? अपन कमाया, अपने मेहरारू खियाया। ठीक है? का कहना, फिर काम सुने नहीं? मनई कह के चलते निरवावई। हाँ। ठीक है? हाँ। जब धान पाक जाए, ओकर मशीनी से कटवाई के तुरंत वही खेतन में धान बेच देब। काहे खेते में बेच देबे? और का करब? अरे यार, घरे सब बेचे। घरे एक चूर धान ना है, जब सारे न तू निरावत है, न तोहार मेहरारू निरावत है, बस खाली खाई के अंदरे टांग फैला के दुनू प्राणी सोवा। जब ले नई नवेली रहीन 2-4-6 महीने, तब ले कुछ नाई रहे बोलत। अब पुरान धुरान होइ गईन, 2 साल बियाह के होइ गया, कब ले अंदर रही, जब बादी न के लेते, के देखे? देखा बाबू, हमार कहे के मतलब साफ साफ एक ही है। का कहबे करी, हम कुछ कुछ जिन कहा, एक काम कर, ये खुरपा लइ आओ, दुई ठी। के दुई ठे? दुनू प्राणी जा, पहले खेत निरावा। हम ना जा भाई। ना जाबे? नहीं। तै रे, तौन जाबे? हम आइन चला जाते ही। कहाँ? जाते ही पट्टी। का करे? तहसील जाता ही सारे पूरा खेत बेचा। हाँ? बेचा बाबा। नहीं बाबू, तू बैठा। नहीं, ये बेटा बैठा, हम जानते हैं। हाँ? नहीं, ये बेच देता ही। नहीं, तू बैठा, मजाक कर रहे हैं। कौनो मतलब ही ना है यार, जानते हैं, आज 2 साल से तू मजाक ही करते हैं। हम रोज हम पागल है, जौन बड़बड़ात रही थी। बेचिन दे, झंझटइ खतम होइ जाए। तू बैठे बाबू, हम जात ही। का झूठे बेटवा मेहनत करबा खेते में, आराम से खाए पी के मेहरारू लगे सोवा आराम से। नहीं बाबू, वो खेते ओते काम हम करत रहब ना, जौन मोटाने थोड़ा पच जिया भाई। पच जाबा ना? हाँ, हाँ, हाँ। तो जा। जात ही। जा, जा। बीड़ी उड़ी पीबे? नहीं, बीड़ी ना पियब, जा। चला, चल, चल, चल। जा, धान निरावा। हाँ, जा, जा। चल, चल, ले। जा, हम घर रखाउब, जा। सीधी अंगुरी से घी कभऊ ना निकरत। 2 साल से मेहरारू के लगे चपक सोवत हैं ससुर। आज जब कहे तहसील जात ही, कहा देन, "बाबू, तू बैठे, हम जात ही।" जा बनत का के उ लगबे, आराम से सोवा। लेकिन एक बात बा, दारू पिए में मजा आ जाता है। घरे कुल पैसा चुकाई दे दारू पिए पिए, ओकरे बाद गाँव में कर्जा मांगे शुरू करे। गाँव में कोऊ ऐसन आदमी नहीं बचा है जेसे हम 1000-500 कर्जा न ले होई दारू पिए भी। अब पूरा गाँव के मनई से कर्जा ले ली नहीं, दारू या लास्ट पैक चलत है, ई खतम हो जाए तब हम का पियब? जिंदगी जिए मुश्किल हो जाए एकरे बाद। का करी भगवान, हम कुछ दिमाग में हमरे बुद्धि लगावा। गाँव देश में अब केहू उधार लाई ना सकित हम, सब उधार लाई चुकाई। अब का करी भगवान, हम का करी? हाँ, अरे साढ़ू भाई, साढ़ुओ भाई पियत हन दारू। अब उनकर साढ़ू है, उनकर घरे अगर जाब, त लजाइए, शर्माइए कुछ ना, 70 रुपये वाली जरूर ले जाइए। अब एक आध महीना उनकर हियाँ रहब, रोज एक शीशी पियइए, एक महीना उनकर हियाँ कट जाए, ओकरे बाद तबले गाँव वाले भुलाए के रही, तो फिर गाँव वाले से मांग लेवा करब उधार। ई बढ़िया दिमाग है। साढ़ू भाई के लगे निकल जाए गत्ते से, संझा तक पहुँच जाब, ओकरे बाद संझा के मुर्गा चाहे मछरी, ओकरे साथे दारू। एक नंबर दिमाग। अब्बई आवत है साढ़ू भाई तोर हियाँ अब्बई। इतना बचा बे का? रास्ता में पी लेब, रास्ता में। झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम, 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 झुम बराबर झुम सराबी। आज इतना दिन के बाद रॉयल स्टैग पियत है। साला रोज उहे 70 वाली, रोज उहे 70 वाली। पियत पियत साला उबियाई लग गए। आज साला साइकिल बेच के बढ़िया दारू लेके आई है। आज पिए के बाद कुछ अलगा ही मिजाज होत बाटे। ऐसा रोज मिली, रोज पिए। मिजाज साला एकदम मस्त हो जात बाटे। साढ़ू भाई, एका चोरा के रख दी, नाही तो वहीं कहीं। साढ़ू भाई, थोड़ा सिमावा, तो फिर हमार वाट लग जाए, साइकिल बेच के दारू खरीदे, लइ ले वही में। साढ़ू भाई। साढ़ू भाई, साढ़ू भाई। नमस्ते साढ़ू भाई। अरे, अरे, साढ़ू भाई। बैठे। राम राम। राम राम, राम राम, बैठे। बैठे थे। अरे, कुर्सी पे बैठे, कुर्सी पे। कुर्सी में ठीक बा। और कैसे आया? एक मिनट। अरे, कैसे आया साढ़ू भाई? बस ऐसे यार, सताए तो आराम से रहा है। अच्छा, अच्छा। ये बतावा। हाँ? सड़ुआइन ना देखात हन, कहाँ बाटिन? सड़ुआइन? हाँ? हो गइन धान लगावे। धान लगावे, आपन लागत बा दूसरे के? हुड़ करे गइन, हुड़। अच्छा, हुड़ करे। हाँ। कहते साढ़ू भाई? हाँ। व्यवस्था व्यवस्था बा? व्यवस्था? व्यवस्था मतलब व्यवस्था? साढ़ू भाई, हाँ? अगर यह जान लो, 2 मिनट अगर लेट ना होता, हाँ। साइकिल बेच के लइ आए रहे हैं, रॉयल स्टेज लेके आए रहे बड़का। एक दाईं तोको बतावे चाहत रहा। हम थोड़ी न जानत रहे तू आ जाउबा। नहीं तो एक बार तोको फोन कराई चाहत रहा, हम भगत भगत आए यार। अगर 2 मिनट का लेट न भा होता, रॉयल स्टेज लेके आ रहे, इतना बड़ा का बड़कवा लेके आ रहे। पीएम साला एक न बड़ा बतावत है। मूड एकदम अलग मिजाज खोई के बा, हाँ। तू यार रॉयल स्टेज पी ले। एक नंबर के रोज 17 पिए पिए तो भी यही लग गवा हमके, आज कुछ अलग हो जाए मूड। का साढ़ू भाई, लीन है का व्यवस्था? का है साढ़ू भाई? ले रहे चुके। बड़ा गद्दार है यार। अब तू तो गद्दारी करे ना। मतलब अकेले अकेले पी ले है, साढ़ू भाई के नहीं पूछा? देखा साढ़ू भाई, तू रॉयल स्टेज ले आया मारे, हम 70 वाली पानी मिले के मारे। कौनो बात नहीं साढ़ू भाई, कौनो बात नहीं। देखा साढ़ू भाई, अब तू रोवे लागत है साढ़ू भाई। नहीं साढ़ू भाई, तू गद्दारी करे हम। अब देखा साढ़ू भाई, तू रोए बहुत गलत करता है, ये चलो तू रोवे तो हमारा करेजा रोवे लागत है। जब तू नहीं खावत रहा यार, हम थोड़ा तोके बचाए लेके आई ना साढ़ू भाई के जाते, साढ़ू भाई न फिर कैसे रही साढ़ू भाई? हम तुहीं भी दिलावत रहे। देखा साढ़ू भाई, बस तू रास्ता में हम चल गए बहुत रहे, देखा घूंट मारत मारत चूक गई। देखा साढ़ू भाई, तू हमरे साथे बहुत नाइंसाफी करे साढ़ू भाई। साढ़ू भाई, अब रोवा जिन, हमार बात कान खोल के सुना। हाँ। देखा, तोरे घरे आए बाटी, तोहार साढ़ू है। हाँ। तू हमार साढ़ू है। हाँ, हम तोहार साढ़ू। तू हमरे घरे आए होता, हाँ। हम चाहे उधार, चाहे बाड़ी, चाहे खेत बेच के, हाँ। तोका आज मुर्गा, दारू खियाइत पियाइत। मुर्गा लेबा? अब साढ़ू भाई, अगर हम तोहरे घरे आए बाटी, तो तोहरे फर्ज बनत है, नात रिश्तेदार है, साढ़ू है। साढ़ू भाई। मुर्गा खियावा। नात रिश्तेदारी बात आइगे, नात रिश्तेदारी बात आइगे, साढ़ू बात आइगे। हाँ। पकड़ा। मतलब गद्दारी है? गद्दारी ना साढ़ू भाई, का भाई दुकानी पर से मंगवाए ऐसे पीछे नहीं के। धरे बाटे, लेकिन गद्दारी करता है। पीछे के मंगा दुकानी पर से। मारा पहले कर टेस्ट देखा, टेस्ट कर। स्वाद थोड़ा चेंज है, लेकिन एक नंबर का है। दारू पीना स्वास्थ्य के लिए, दारुओं के लिए लाभदायक है, जो नहीं पीते उसके लिए हानिकारक है। अपने वाले माथा भर लेते। भरला साढ़ू भाई, जौन पी के भरला, सब नहीं है साढ़ू भाई, चाहे एमन सेमन भरा, चाहे एमन सेमन भरा, पिए काहे हम हन तोहन के, और के पिए वाला है ना। साढ़ू भाई। हाँ साढ़ू भाई। एक बात और। बतावा साढ़ू भाई, एक बात ना, दो ही बात बतावा साढ़ू भाई। हमार बात माना। हाँ। एक ऐसा रख। एक रख दे। चलो बाजार मुर्गा लावा। मुर्गा खाबा? मुर्गा लावा, मुर्गा ना बनावा। मुर्गा ना। हमार बात माना, चल लइया बकरा। हाँ, एक नंबर का बकरा लइया, बहुत बढ़िया। लइया 1 किलो बकरा। अब मछली कलेजी। मछली कलेजी। और लेग पीस अलग से। अब मछली गोड़ी ले ली, भूज के उहे खाए होए। हाँ, ओका खाए के दारू पिए होए, दारू ओकरे बाद पिए। मसालेदार बनाए रोटी और चावल से खाए होए। आराम से यहीं मड़ई के ऊपर खटिया लगा के सोए होए। चलिए साढ़ू भाई। चला, बाजार चला। चल। पैसे से नहीं जाना? साढ़ू भाई, पैसा के टेंशन जिन लो करा, जब तक बाटी किडनी बेच दे तो खातिर रिश्तेदार है हमारे यार तो। चला। रिश्तेदार के ऊपर जान निछावर बा। भगवान अगर साढ़ू दे, तोरे जैसन दे, ना इस दिन दे। टेंशन जिन ले साढ़ू भाई, कम रख दे। पैक मारा, पैक मारा। ये कहाँ जाता है? तू चलबू का? यहीं रहा, तू रहा जाए के। साढ़ू भाई। तो थोड़ा उठा बाबा। उठबा? उठ गया, उठ गया, थोड़ा सा उठा। साढ़ू भाई। तुम मेरा सहारा बनो, मैं तुम्हारी सहारी बनती हूँ। चलो। एक मिनट, एक अंदर। आओ साढ़ू भाई। साढ़ू भाई यार, तोरे पर बहुत तेज हमरा गुस्सा लागत बे यार। यार, मैं कौन गुस्सा वाली बात है साढ़ू भाई? अरे यार, गुस्सा वाली बात ही ना है यार, भरी बाजार बेइज्जती कराई जाए यार। यार साढ़ू भाई, पिए रहे, मुँह से निकल गया यार। अरे यार, ऐसे कैसे निकल गया भाई यार? हियाँ कहा कि पैसे कमी ना यार, हुआँ जब हम बकरा कटवाए दे, 600 रुपये मांगे लग तो कहा था, 1 रुपये ना यार, अपने लगे सही के। साढ़ू भाई, तू रिश्तेदारी है, बड़ा तो लगे पैसा रहा चाहे नहीं? अरे यार, हमरे लगे रहा ना रहा, वो मतलब ना यार। तू हियाँ कहा कि नहीं, तू हियाँ कहा कि नहीं, पैसा कमी ना है। देखा साढ़ू भाई, मुँह से निकल गयो, चमड़ा जवान है, दारू पिए रे निकल गयो, वो कुछ भी निकल गयो। अरे धुआं भरी समाज बेइज्जती करवाई दे, उनकरे साढ़ू लगे 1 रुपया ना आए। हमरे लगे पैसा ही हो तो तोहरे लगे का करे आई हम? तबो कम से कम आवत रहा 100-50 रुपये तो ओकर लगे ले रहा चाहिए। अरे तो यार, 100 रुपये में 1 किलो बकरा आ जाए, 600 रुपये किलो आ जाए। दारू आवत के आए? हाँ, दारू आ जाए। दारू आ जात ना? हाँ। 70 के दारू, हाँ। 30 के अंडा, हाँ। तीन फाकी तोहार, तीन फाकी हमार। कुछ काम होत कि नहीं? हाँ, हो जात। हो जात ना? हो जात। अब केकर गलती है? हमारा गलती है, तोरा गलती है। लेकिन सबसे ज्यादा गलती तोहार है, हाँ, हमार। जौन तू पैसे ना लेके आया है। नहीं, सबसे ज्यादा गलती हमार है। तब का कहत है? साड़ू भाई। हैं? लेकिन अब हमार मूड बन गया है बकरा खाए के, दारू पिए के। बकरा खाए के मूड बना है? एकदम मूड बन गया है। कुछ जुगाड़ करा, उधार बाढ़ी लेता ना गौना में। साढ़ू भाई, हाँ? गौना में इतना उधार बाढ़ी ले लीन बाटी ने। हे जौन घर देखात बाटे, हाँ। एनहवे जने आयन, कहन, "भाई, इतना पैसा दे," 10,000 देहेन। हाँ। कहन, "साइन कर कागजवा पे।" हाँ। साइन कर देहे, कहन, "भैया, पैसा देबा, ठीक ना है, घर दुआर हमार।" हाँ। अब कुछ बा ना भैया। यहाँ साढ़ू भाई, हमार कहा माना। हाँ। कुछ दिमाग लगावा यार। आवा चले ससुरारी। अरे ससुरारी जाबा यार, बुढ़ऊ भगात है। समझत ना आई है, ससुरारी चल जाए, तुरंत ही वापस आई जाए। कम से कम से 200-400, 500 विदाई मिलबे करे। ई तो वहाँ ने 1 रुपये न देही, 500 तोका, 500 हमका, ना 250 तोका, 250 हमका, कुछ देही, आधा के दारू, आधा के मुर्गा, मुर्गा ना सारे मछली ले उठे हुए फ्राई के खाई आराम से, चखना साथ नंबर 1 के। एक नंबर के। कुछ दिमाग लगाओ का साढ़ू भाई। एक नंबर साढ़ू भाई, ये दो घूंट बचा, एक घूंट तू मार, एक घूंट हम। दारू पिए तक कुछ दिमाग लगे तो चला कर, नहीं तो आजकल जानत है, जे दारू पिए थे, ओकर सब लूट लेत है ना। कुछ दिमाग लगाओ तब चल पाऊबा। मरबे? दारू कमाली मारे का भाई साढ़ू भाई? एक घूंट बची, मार दो। बस। रुक जा। साढ़ू भाई, चल जाए? चला। चला, हम पैदल चल जरा सुन। पैदल ही चलबे करा, साइकिल का तो बेच दे। साइकिल बेच दे, तबे तो लेके आए रहे रॉयल स्टेज। हम आपन एक महीने पहले न बेच दे। कोनो बात नहीं, फिर कमाई के फिर आए। चला, ससुरवारी पहुँचे। करेजा हो। हाँ? बाबू गा बाटेन खिसियाए। हाँ। यह बिन्नू हर एक काम उनके कहा से पहले खाना पीना बनाए के उनकर कपड़ा उपड़ा धोए धाए के एकदम तुरंत चाय पानी एकदम धकाधक जल्दी जल्दी। काहे से कि जब वो गरमात है ना, तो केहू के सुनते ना है। जौने दिन हम तू ना रहब घरे, धाने उने खेते चलाउबे, कब चला जाही खेत ओत बेच चला ही हो, कुछ पता ना ही है। और जब बेच देही, जब भियान हमरे तोहरे दो चार चुन्नू मुन्नू होई, तो हमका तोहका बहुत तकलीफ होए। गाँव देश सब यही कहे कि हो देखा, इनके खेतई बारी नहीं आई है, ये इनका लड़किया बच्चा सारे एकदम का कहत हैं ओका? बहेल्ला। हाँ, बहेल्ला। हाँ। बहेल्ला हो जाही। यह बिनु बाबू के ऊपर विशेष ध्यान दीन रहू है, जवन कहा तुरंत कह करू फटाक से। ए या, 2 दिन होए के निरियावत, 2 दिन और रह गए में निरियावे के। 2 दिन में निरिया के का फुर्सत ले, ओकरे बाद एमे लग जाए 10 किलो खाए मार दे सारे, एकदम झम मसराई बुमाई चढ़ ले एकदम की। एक काम करा, हाँ। फटाफट निरिया ले। हाँ। और एक बात। हाँ। भुलाऊ जिन। ना भुलाब ना, हम बाबू खूब अच्छे से ध्यान रखब। हाँ। बेची न पहले नंबर। हाँ, हाँ, उनका बेचा जिन, जो खेत चाहे जवन हो जाए। जल्दी, जल्दी निरियाल, निरियाल, निरियाल ले। सरवा ओलरे, ओलरे शरीर टूटे गया अगर ये बाप। जय राम काका। जय राम, जय राम। और बेटवा? और ठीक है। का हाल बा? ठीक है। सब, सब बढ़िया बा। वो 5 रुपये उधार ले रहे ना, वो दे जाइए। अरे बेटवा, जना दे दिया, बहुत मौके दीन है। का ये, भाई? अरे बेटवा, ये जान ला, देख, खेते में हमरे खाद ना डवा है, धाने ना निरा भाई, खाद कहाँ डाउब? डाल दे, लेट होता है। हाँ, लेट होते है, लेकिन का करी बेटवा, अब जनता ही है, पानी बरसे रहा। त कहत रहे बेटवा उन्हन के जाता निराई लेता, सरवा सुनते नहीं रहा, आज का है निरावे। चला ठीक है, तब चली हम। हाँ, चला, चला, चला। चला ठीक है, जय राम। जय राम, जय राम, जय राम। जा, जा, जा। यहीं धई दे। आराम से चलता ही सोए। त बेटवा अइहैं, तब कुछ सोचा। खाए पिए है ये यही। बाबू, आधे से ज्यादा निराई ली नहीं है, रथ बचा है, हाँ? आधे ज्यादा निराई ले है? हाँ। चला ठीक है, जा खाना पीना खा। अरे, पैसा दे जा, 1000 रुपये जाए, खाद लगे, को मार दे भाई। हाँ, खदिए तो मारे का, अब एका पूरा निराई तब आधा, निराया आधा और निराई लिया। अरे, इतना और बचा बाटे, तो घाम में तबे चला है ना, निराई दिन होई तू भाऊ। चला ठीक है, कल निराई दे। हाँ। परसों सुबेरे खाद जा ले आवा, दुइ बोरी। ठीक, ठीक, ठीक। चला ठीक है, जा, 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 जा आराम करा। खाना खाया? हाँ, हम तो खाना पीना खाइ लिहे। चला ठीक है। दिक्कत नाई है खाना पीना खाइ के। राजा के नेवल रह गए, का करे के बुढ़ाई दे हैं। कौनो काम ही धंधा नाई है। लड़किया बच्चा थामे हैं, खेती बाड़ी आपन करें। हमसे का मतलब? जिया, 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 जिया। केस गिरत आत गया? ना, थक गए ना पैदल आवत आवत। केस पैदल आवत है, गड़िया का गया है? गड़िया कहाँ, गड़िया के मंगनी लइ गए हैं। ए राजू, बियाहे में गाड़ी देहे जवन आए मंगनी? हाँ? केस मंगनी क्या दइ दे है? अरे दोस्त यार, रहन मांग लेन, नहीं आवत ना बनत। ए राजू, तू आई है ससुरारी पैदल, यार दोस्त इतना बड़ा होइ गया, वो गाड़ी लेके गए। बाबू तो समझत नाई है, एक दिन पैदल चल लेते न चले, अगर यार दोस्त गाड़ी न मिले, का सोचे पहले के बताओ, कहीं पहली बार मांगे नहीं चाहते हैं। कहीं बियाह में गाड़ी पाएन तो राजा होइ गए, हमका गाड़ी न छू देते। दारू पियत गया का? ना। के? तू सहे? नहीं तो। गंधा तो ऐसन बा। ना। असल में उन्हें का कहत ना। डगरिया में भीड़ लाग रही, बाजत रही डीजे, एक मिली बियर उड़ावत रहा। बियर उड़ावत रहा? रॉयल स्टेज। कपड़ो उपड़ो पूरा पड़ गया। देखा? यार, बड़ा तेज गंधात बे यार। एक काम करा, ई बैठा, हम पेशाब कइके आवत ही। ए मोटुआ रे, ए तोरे जीजा आयन, पानी लइके आओ। पेशाब कइके आवत ही, हाँ? हाँ। ठीक है बाबू। तब लग हम ओलर जे रहते। ओलर जे, ओलर। साड़ू भाई। हाँ? 500 का नोट। ले ले, ले ले, ले ले। ले ले? ले ले, तुरंत वो पकड़ा। बुढ़ऊ का सोची ही? अरे यार, पकड़ा पहले, बुढ़ऊ का सोची ही? भाई लेते ही। 500 होइ गए बाटे। 500-500 बिदाई 1000 होइ गया, 500 बकरा, 1000 के दारू। एक नंबर के। हाँ, तब लग हम ओलर जे। ओलर जे, ओलर जे। एक एहसास हो। ला पानी पी जा। हाँ। साड़ुआ पान पिया। पा लागी। हाँ, खुश रहा, खुश रहा। खुश रहा, खुश रहा। और? ठीक बा। धान काट ले, हाँ? अबई कहाँ, अबई लगउबई कीन है, अबई निराई कउबई कीन है। हमारे साथ कहीं दामा जाता है। धनवा? गेहूँ। अच्छा, गेहूँ दामा जात बा। तोहार गाँव बहुत पीछे है। दो ही बार काटा था, दावत है ना। गेहूँ? अच्छा, अच्छा, समझदार हैं तब। और तबीयत पानी भले है? एकदम चकाफट। और? और सब एकदम मस्त है। कहाँ गए? के? सरहज। सरहज। बलाई क्या? बुलाए देते रहे, दो गाल ए, मजा। मेहरारू! हे मेहरारू, हियाँ रे! असल में ढेर काम है ने। उठ, उठ। अरे सरहज, नमस्ते। ए, जीजा, ई का करता हो? नमस्ते। एक दाई और कहता। अरे। कहा था ई? हाँ? ई तकिया रखे रहे। तकिए थे। तकियवा हियाँ रही, 500 रुपया रखे रहे। आय? 500 रुपया। हम ना ली नहीं। हाँ? सही, सही। झूठ ना बोल मोटुआ। ले, जल्दी में आल हमार तू। झरती ले के पड़े। खोल दे पैंट उंट तब ले ना। नाही, हम लाई लेत हइये। अरे यार, जब लीन बाटला लीन रहा ना, का हमका देता है? का दामाद जी? ए, पैसवा लीन हमरे जेब में डालते हैं। हम ही लेवा यार पैसे। आई, आई, आई। के कहे से ले, के कहे से ले, ओका पैसवा के कहे से? के कहे से? के कहे, तू इनसे कहे, ले ले, ले ले, ले ले। हाँ, तो ले ले, का हमका देता है तब फिर? नहीं तो कहे ना, तू कहे ना। मारा काहे फिर, हाँ? कैसे यार तू यार? साड़ू भाई के ऊपर हाथ कैसे यार? हमरे पर हाथ। जी, जी। कहाँ से? आवत है बरामदा में, ऊपर दिया छटका दे। बात है। जानते हैं जब बोल, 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 निकल, भाई। भाई। पैसा मारते हैं। छोड़ाओ, नहीं कराएगी। छोड़ाओ, बा ना। ना, हम बता दी, कतल हो गया। ए, ए, सारे ए, महाराज। पैसा। ई सर कैसे हमका बताई देते यार? उठा पहले। अपने कहे से ले ले। उठा पहले, उठा पहले। उठा। बहुत लड़ लिया। अपने कह के, अपने हाँ, चोरी। पैसे तो ले ले। हमारा हमने फाक से हमारा पैसा तो पहले बताई। पैसे पूरे ले लिया। पहले हमार पैसवा। जब यार चोरिये लगिन के पैसवा काहे दे दे ना देब जा। पहले ऐसे कैसे ना देब यार। अरे यार बाबू नहीं रहा कहीं ना। जब ले रह गई। जब ससुरारिन जब हमका चोरी लगिन के भी हम ले रहा। ए बाबू, 5 बिदाई दे, हम लोग घरे। एक 5 बिदाई दे। हम आए के? एक फुटी कौड़ी दे। काहे के? जब पैसा तुसे चुराइ लेते हैं, घर एक दामाद होई के, तोरे पास एक ओ लेने नाम चुराए बाटे। हम ले रे, तहिन त कहे लै ले। हाँ, त लेने तहिन त उरे रो बाजिन दे, ठीक है, न्याय। अब हमारा देख चप्पल खींच के। हाँ, वो साइकिल के लो, वहाँ पर उल्टे पुल्टे कर जाओ, भाग। चुप रहता है यार। नहीं, नहीं, गरियावे का जन, हम ना गरियावे पापा। नहीं गरियाओ तू। देख ला भाई, कहीं गरियावे शांत रहा, एक काम कर, दुनिया उठो पहले। जा, जा निकला पहले घरे। कहाँ जाई? अपने घरे जा यार। हाँ, जा तो ठीक है। आज बात सुन ले, हाँ। आज के बाद रिश्ता खतम होइ गवा। हाँ, खतम हो, जा। हाँ, जा, हाँ, जाते हैं। जा। जा, चला निकला। कहते सरहज, 100 रुपया का दवाई लेके रहा। नहीं। कौनो बात नहीं है। सुने, याद रखे रहा फिर। हाँ, याद रखे, जा। काम लागे फिर। हाँ, जा। हाँ, जा। हाँ, जा। रोपा जे ठीक है ना ढेर। हाँ, जा। तोहरे यहाँ देखे रे बहुत जने। हाँ। हाँ, जाते हैं। हाँ, सारे अगर तोहर चाल चलन सही होत है ना, 500 पेले रहे, तू पियाई देत। साढ़ू भाई, गलती होई, तोरा गोड़ गिरत बाटी यार। का यार, तू बे उल्टा सीधा बोलत, ओकरे बाद गलती मानत है, हम लेके आना। शांत रहा यार, रिश्ता बनाओ, हम सुना कसम बनाओ रिश्ता, ठीक है, नहीं मुड़ चला। देखता बाबू, देखता, ऐसने मनई होत हैं, थूकना है, चटना है। का? एक दाईं रिश्ता तोड़े, फिर कह दें, साढ़ू भाई गलती होइगी, लेकिन माफ कर दे, कौनो बात नहीं, है ना, 500 पकड़ा, जा 100 रुपये का अंडा, 400 दारू लेके आवा। हियाँ ना, हियाँ ना, इधर वहाँ घर ना हो, चला, निकला दुनिया चला यार, रोडे पे बहुत घर में तोहरी है, ठीक है? जा, जा। जा निकल। साढ़ू भाई तोर खींच ली। चला। ऊपरी ऊपरी बैग नहीं। बहुत बा। भौरी चोखा अंडा। पूरा। ओकर बाद दारू। चला आवा। चल जाए? जा। सरहज नमस्ते। अरे यार, ये यार नहीं लगते तोहार। जा। हाँ, जा, जा। ठीक बा, जा। देखत है, ऐसे तो रोज शराब या होत है। तो हम का करी? इतना हरामी है सारे तू ना। ये खड़ा है ससुर, और पकड़ दमाद के इनके मेहरारू जमन आए, चपकाता है। चपकत ना है यार बाबू, आशीर्वाद लेता है ना। ई कौन आशीर्वाद आए रे? पुराने जमाना के मनई हैं सब गोड़ छुई के, अब नया जमाना के मनई हैं सब पा लागे। एस लेते ना आशीर्वाद, समझता ना तू। हमका तो सिखावत है सारे, एस लग जात हियाँ। हाँ, खुश रहा, खुश रहा। खुश रहा, एक काम करा, जा धान निरावाई। जाता है। एंकर है जाता ना आज। तबीयत खराब हो, घामे में देखा बुखार हो, पहले चेक कर तू। अरे हम अंगरी से गिराई ना हो, ठीक है ने? अरे हथवा चेक कर तू। नहीं, नहीं, चेक करे के है। अच्छा रे, मजबूरी नाम महात्मा गांधी, चल। जहाँ कुछ ना हुआ, रेड़ाई महापुरुष। आओ।